भगवान, ऐसन दोस्त केहू के ना दे भगवान। हेलो, हाँ मम्मी, हम बोलत रहे जाते हम शादी करे। काहे हमें घरे में ना आवे देबू, हम शादी कइ लेब त? हमरो घर हउए, ओनही भरे के घर थोड़ो न हउ। हाँ, हम जात है शादी करे। ओ शादी कैले हैं, हम ना शादी करी? हम रड़ुए रहबै का? हम शादी करबै, आजे करबै हम शादी। घरे वाले से कहत है शादी करवाए, शादी करवाए, लेकिन हम आज सदिये न करवावत है, हम शादी करबै। हाँ, तू सब न करवावा जावत, हम खुद करबै शादी। हम जात है आज शादी कइके आउब हम। हाँ, हाँ। का भैया? का हो, कहाँ जात है यार? जात है बियाह करे। का बात करत है? हाँ। अकेले बियाह करे जात है? और का, चार जने के लिए आई अब बियाह करे? लड़की यहीं गउँवा के हउए, बगलिए के हउ। का बात करत है? हाँ। चला अच्छा ठीक बाटे, तब जा बियाह कइके आवा, ठीक बा? संझा के पार्टी दिया ना। पार्टी कहाँ देबे यार, जब पैसा रहे तब ना, हम तो खुदे पैसा मांगत रहे तोसे। तोरे पास होते दे देते यार, बियाह करे जात रहे, पैसा नाहीं बाटे हमरे पास। जा भाई, जहाँ जात है यार, पैसा नाहीं हमरे लगे, अरे भैया, प्लीज यार भैया, कुछ पैसा जुगाड़ कर दे, नहीं तो बियाहवा कैसे करबे? का बात कर? हाँ यार भैया, बहुत परेशान है हम। हाँ? बहुत परेशान है हम। 100-200 रुपया हमें जुगाड़ कर दे देते। जा यार, पैसा हमरे लगे ना, अब जाना, अब खुदे हम इस समय प्रॉब्लम में चलत है, तोहें कहाँ से पैसा दे देई? अब दोस्त यार होए के तू यही करबा? तो का करी यार, बतावा। 100-200 रुपया जुगाड़ ना करवाए सकता? अब तू यार हमार दोस्त है यार, 100-200 जुगाड़। चला ठीक बाटे, हम तोहार जुगाड़ करते 100-200। उतरा गाड़ी पर से। गाड़ी पे से उतरी? हाँ, उतरा गाड़ी पर से। उतरा, घर में जा, तब पैसवा देबे। हाँ, लेके आया लेकिन पैसा। चलो ठीक है। हाँ। कहो यार, अब समझ में ना आवत हमें का करी यार, कैसे देई दोस्त के अपने पैसा यार। एक काम करत है यार, पेट्रोलवा बेच देई का एकरे गड़िया में का? यार, टंकी तो फुल बाटे एकर, लेकिन यार, यहाँ बाटल कहाँ मिले? Oh, no, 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 no. Petrol ले लो भैया, पेट्रोल, 50 रुपया लीटर पेट्रोल। पेट्रोल ले लो भैया, पेट्रोल, 50 रुपया लीटर। कितने में बेच रहे हो भैया? 50 रुपया लीटर भैया पेट्रोल। बड़ा सस्ता बेच रहे हो। हाँ यार भैया, ले जावा, 100 रुपया लीटर मिले, लेकिन हम 50 रुपया लीटर बेचत हैं। ले। Oh, no, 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 no. कहो यार, इतना देर होइ गवा, अबे तक आए ना, ये कहाँ रहि गए, समझ में ना आवत कुछ। आओ भैया, बड़ा लेट लगाई दिया यार। हाँ यार, तोरे पैसा के प्रबंध होइ गया, ला पैसा ला। अरे, तू निकला जा, बियाह कइके आवा। हाँ? हाँ। चला उतरा तब ना जाबे। जा, जा बियाह कइके आवा, एकदम खुशी खुशी जा, हाँ, जा ना? एकदम, एकदम। हाँ। और कोनो दिक्कत हो, बता अपने दोस्त के। हाँ, हाँ, एकदम बताओ, ठीक बा? एकदम बताओ, एकदम। चिंता मत कर तू। हाँ, जा निकला। कहो, काहे गड़िया ना स्टार्ट होत बा? अबे टंकी हम फुल कराए रहे यार। अरे सरवा, का भा हो? तेलवा बेच दिया का हो मार तू? नाही यार, तेलवा ना बेचे है यार, खतम होइ गया है, देख ले। अरे यार, टंकी फुल हम भरवाए रहे, तो टंकिया पूरा तेलवा खतम होइ गया हमार। का बात करते हैं? और का? तो बताए होता यार, ओकरे बाद हम तेल बेच देते यार। अब हम कैसे जाब बियाह करे, बतावा? तू पैदल ही निकला, 2 किलोमीटर आगे पेट्रोल टंकी पे जाना। अरे हमार बेइज्जती होइ जाए भाई। जा तू निकला जाना, जा निकला। दोस्त ना मिले, सरवा घर उजाड़ दे। भगवान ऐसन दोस्त केहू के ना दे भगवान।